झिनकू के बप्पा, तू हियाँ बैठा ताश खेलत हो, और अम्मा के हमरे कल्हिये फोन आए रहा कि चली आयु बहिनी, मेला है, टहर घूम जायु, और हमें हुआँ जाए के रहा, कैसे जाइए बताओ? ई कब लेके चलत हो हमें छोड़े? देखो झिनकू क अम्मा, हम कहूँ न ले जाए पाइब तुहें, एक बात का जाने रहो। और ससुरारी तो हम कतई न जाब, वह महारे पहिया, जहाँ कोनो इज्जत नाई है हमार। होलिया म हियाँ गए रहियूँ, देखबे किहूँ सथवा रहियूँ, चूरा, भेली, मर मीठा, कुल जिलेबी लइके गए हैं ऐसे, हैं? अब हुआँ जाए के बाद हियाँ वो दशा किहिन है हमार कि कुर्ता धोती कुल भेर डारिन है, और जब लौटे लागन है, 1 रुपया हाथे पे नाई धरिन है कि लियो भैया ले जाओ, तुमका राही में यहाँ कहूँ चाय पानी पी लिहो, ठीक है? तो ऐसन घरे हमें जाब जौन है, ठीक नाई लागत है, और हम ना जाब। और तोहार नाई जीव मानत है तो तू उठाए लियो झोरा, अपन चल दियो, हमसे नाई मतलब है। अरे चलो, तुम्हें नाई दिहिन ना, लेकिन हमें तो दिहिन ना। आखिर हम यहाँ घर ही में है तो सामने आए रहा, जौन हमें मिला रहा होलिया में यहाँ, हैं? काहे इतना रिसियान हो? उठो, चलो, चलो। तोहार माई रही, तुम्हें दिहिन ना, ठीक है? तू जाओ, हमें नाई जाए के। अरे भला बताओ तो हम केकरे साथे जाई? हैं? अकेले चली जाई इसे? का भा बड़की अम्मा? का भा, कहूँ जाती हूँ का? हाँ, नैहरे जाइत है, अम्मा के फोन आए रहा, दशहरा का मेला है, वह देखे जाइत है। हे बड़की अम्मा, हमहू चलब, हाँ? कहाँ चलबो, तोहरे बड़के बप्पा कहूँ लेके जाते नहीं है, कहाँ ते हम जाबे न करबो ससुरारी। है तो हूँ बड़की अम्मा, नाई ले जाते, नाई ले जाते, चलो हम लेके चले थे, साइकिल पे यहाँ बैठाए के तुम्हें। बस खाली हमें 20 रुपया दे दी हूँ बस, हाँ, और तो हम ले चल के हम का आई। ठीक है कल्लू, आओ घरे हम तैयार होइत बा, और तू जौन है ई 20 रुपया ले लिहो, और तुम्हें हम 150 दे देबे, अपन मेला वाला घूम के और तब आयो, और हम 2 दिन बाद तब वहाँ से आए, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है अम्मा, ठीक है, चलो तू हम आइत बा, हाँ? हम बप्पो से कुछ बतवाए ली। बड़के बप्पा, का हो? का हाल बा? का करत हो? ताश खेलत हो? आइ गयो ससुरऊ दिया जरावे, हैं? जाओ वहीं बड़की अम्मा के अपने चमचागिरी करो। हे बड़के बप्पा, 20 रुपया दे दियो ना, जाए बा बड़की अम्मा साथे मेला करे। हाँ, दे दियो। ठीक है, चलो 20 रुपया दे दिए बा, घरे धरा है, और ले जाओ बड़की अम्मा के अपने मेला वाला दिखाए के, लेकिन साथ में लेके चला आयो, ठीक है? हमार छोड़ के ना आयो। अरे बड़के बप्पा, वो तो कहत रहे 2 दिन रहा कहिया हुआ कि तू मेला वाला देख के चला आयो, हम 2 दिन रहबे हुआ, फिर 2 दिन के बाद तो हम आइब। हुआ का रही हैं? चली थे बताई थे अब उनके कि जौन 2 दिन में का रही है, जाए खाली बस मेला वाला घूम टहर के देख के और चली आवे, हुआ रुको को नाई है।